यह घर से हम कचाई गई, अब हम कटि के मरि जाबे। देखत हो भइया बाबू लोग, यह घर से रिसिया के जो चली आन है, तो कौनो भतार काटी देखाए नाई परिहैं। बस रहत रहा ललकी दखिनहिया आवत रही, आज पतोहे कत्ती हमसे झगड़ा करिन है ये। अब देख लीहैं, यही ट्रेन के आगे कटि के हम आपन जान दे देब। अब हम वह घरे जाए नाई सकित। अरे ये बड़की अम्मा, अरे रुक जाओ हे बड़की अम्मा। चलो, केहू तो आए, आइ गे कलुआ हमार। अगर कह दिहिस कि ना जाओ बड़की अम्मा जान देवे, तो नाई जाबे, लौट जाब घरे। अगर कह दी तब। आओ, आओ कल्लू, आओ, यहीं हम बाटी, आओ, आओ। आज हम यही रेली आगे के तरे कटि के मरि जाब, लेकिन वह घरे जाब नाई। अरे बड़की अम्मा, तू काहे रेलिया के तरा कटि के दबि के मरे जात हिउ दादा? हम नाई जान पाई, चलो घरे। अब काहे रेली तरे कटि के जात हिउ मरे? हमें 50 ठो रुपया दइ देतिउ, ओकरे बाद में तब जाओ मरे तू। दहिजरुक पूत, यहाँ हम मरे जाइत हई कि हम पैसा लइके आए बाटी? तू हमसे 50 रुपया मांगत हो, मने मरे आइब तो हम पैसा लइके आइब? उ बात नाई है बड़की अम्मा, हम कहित बाटी चलो घरा, हमें 50 रुपया दइ दियो, ओकरा में तब आओ रेलिया के तरा कटि के दबि के मरो तू। हाँ दहिजरुक पूत, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। मने हम चली तुहें 50 ठो रुपया, हमरे घरे झगड़ा भय बाय, और तुहें चली 50 रुपया दइके आई तब हम मरे। अरे मोर बड़की जिज्जी, तू यहाँ का करे तुम आयु दादा? अरे रेलिया तरा कटि के मरे, मने केकरे घरे नाई झगड़ा हुअत है, और तनिक तनिक झगड़ा कत्ती तू आई जात ही रेली तरे कटि के मरे, कहियो पोखरम कूदे जाबू। मने बताओ, तुहें यह कुल चाही? बड़की जिज्जी, तू बहुत गलत करत हियो, ई नाई काम तुहें करे चाही। चलो घरे लौट के, और यही नाते हम कलुआ के भेजन है कि जल्दी से जा, और बड़की जिज्जी के बाती में बझा के रोक, तौधिक हम आई जाबे, हम दौरी नाई पावत रहन, यही नाते हम कल्लू के भेजन है। और तू जात हियो कटि के मरे, केकरे घरे नाई झगड़ा हुअत बाय? नाही दखिनाहा बहिनी, तू अब हम्मे रोकौ ना, आज हम कटि के मरि जाबे। मने बताओ, वही पतोहे के बात मानत हैं, जतना कहत ही वतने मानत हैं। जौधिक हम घरे रहब तौधिक दहिजरुक पूत खाना खाए नाई अइहैं। जैसे हम यहर वहर कहूँ डोलब, आए आए भर पेट भर थरिया हींचत हैं और दिन भर डुडुआत हैं। मने बताओ, और कुल पतोहे के बात मानत हैं। अब हमार कौनो वह घर में कदरे नाई रहि गए बाय। आज हम रुक नाई सकित, अब हम मान नाई सकित दखिनाहा बहिनी, आज हम यही रेली के तरे कटि के मरि जाबे। अरे बड़की जिज्जी हमार, हंसी हसारत ना कराओ और चलो घरे। और जनते हो पूरे गांव में दाल की नाइन तोहरे घर के बात पूरा चुरत बाय। और का बताई, जहाँ सुनो तहाँ तोहरे ही घर के बात चलत है। बड़की जिज्जी किहाँ यस होई गए, बड़की जिज्जी किहाँ वस होई गए। ए दखिनाहा काकी, हम दाल खाबे। चुप रे दहिजरा का पूत, यहाँ जौन चीज के नाव ले ले, उहे चीज इन्हें चाही। पेटहा कहूँ दलिद्दरे है एकदम। चुपाई मार के खड़ा रहो, यहाँ जिज्जी जात ही अबहीं जान दिया भाई, और तू दाल या भात के भुखान हो। दहिजरुक पूत, पेटहा है कार एकदम दलिद्दरे है तैं। नाई दखिनाहा बहिनी, तू हम्मे रोकौ ना। देखो, तू चली आयु हम्मे बोलावे, लेकिन घर से कौनो निकरिन नाई। घर से कौनो निकरिन नाई हम्मे बचावे कत्ती कि अच्छा ना जा कूदे, ना जा मरे। और यनके लोग के तनिको हमार चिंते नाई बाय। और हम कहूँ दुई चार रोज कत्ती चला जाइत हई, त यन्हन के बड़ा सकून होइ जात है। मने बताओ, हमही है घरम भारू है सबसे। मने बताओ, तनिके भर कौनो झगड़ा हुअत है, बस हमरे ही सिरे कुल आवत है। हमार यह घरे एक्को पैसा कदर नाई है। जौन आई ही दलिद्दरऊ क बिटियावा उ आए बाय, उ कहत ही, मोटकी भैंसिया कहत ही। मने अब इहे कुल हमार रहि गए, हम दबि के रहब नाई वह घरे बहिनी, हम मरि जाब लेकिन जाब नाई। अरे बड़की जिज्जी, तू हमार कहा मानो, चलो लौट चलो घरे। और केकरे घरे नाई झगड़ा हुअत है मोर बड़की जिज्जी, लेकिन अब यस ना करो, यस तुहें करे के नाई चाही। हमार बात खूंटा में गांठ मार के रख लियो, अब यस काम तू करियो ना बड़की जिज्जी, कटे मरे ना आयु। देख लो दखिनाहा बहिनी, तोहरे लोग चली आयु, कलुओ आइ गे बेटवा हमार, लेकिन कौनो दहिजरा के पूत घर से नाई निकरिन। अरे भौजी, तू यहाँ कहाँ आइ गयू रेलिया के तरा कटि के मरे? आय, हम तो तुहें घरा गोरत रहेन, देखेन कि कहाँ हई, कहाँ हई भौजी हमार, तो तू देखाई नाई परिउ। और पतोहिया तोहार कहत ही कान कहाँ रिसियाए के मम्मी जी चली गई ही, तो हम तुहें यहरिया आएन देखेन, दखिनाहा बहिनी आवत रही, तो हम कहेन चली वनही के पीछे पीछे कहूँ मिलबे करिहैं भौजी हमार। अरे तुहें यस काम नाई करे के चाही ये भौजी, और चलो घरे। अरे केकरे घरे नाई झगड़ा होत है, चारि बर्तन जहाँ हुअत है, वहाँ टुन्न फुन्न कुल हुअतै रहत बा। अब तुहूँ ऐसे रिसिया रिसिया, तुहें घर के तो मलकिन होइके और तू ऐसे करबू तो पूरा घर पे कौन असर परी ये भौजी? चलो, चलो घरे जाई, हम बनवारी भैया के बोला के लइके आई। नाही हो सुक्खा भैया, अब तू हम्मै रोको ना, अब हम कटि मरि जाबै, लेकिन वह घरे जाब नाई। वह जौन आए ही दरिद्रवा क बिटियावा आए बाय, उहै कुल झगरवा बझावत बाय। उहै झिनकुओ क अपने बस में कइ लिहिस और बनवारियो क अपने बस में कइ लिहिस, लेकिन रोज झगड़ा करवावत बाय। अरे हम जानित हई कि चारि बर्तन जहाँ हुअत है भैया, तहाँ खुटुर पुटुर हुअत है, लेकिन तो यह बर्तनवा रोजै बाजत बा दादा। हम कचाई गई वह घर से, अब हम मरि धस जाब, कटि मरि जाब, लेकिन जाब नाई वह घरे। मने बताओ, केहू घर से नाई आए, अनगैर अनगैर हम्मै बचावे आइन, और केहू घर से नाई आए। इहै तोहार नौटंकी हम देखत रहनी ही पीछवा लुकाई के, कि देखित है तू काव काव करत हिउ। हाँ, अब तू रेलिया के तरह कट के मरे जातिउ, तैसे तोहार पकड़ के हथवा हम खींचित। हाँ, हाँ, हम रेलिया के तरह कट के मरित तो तू हम्मै और ढकेल देतिउ। हाँ, तो हम मरि जाइत, तब तो तोहार बहारे होइ जात। कान कौने नक्षत्र में हमार बियाह भय रहा तुहसे कि हमार करम फूट गए। रोज वही पतोहे के बात मानत हो तू और रोज झगड़ा हमसे करत हो। अरे झिनकुआ क माई, हम तोसे एतना प्यार करित है, मने तोका कटे मरे दियबै? अरे लड़िके हुआँ झगड़ा लड़ाई कइ दियत हैं तो तुहें तनिक भर दुई बात बर्दाश्त करे के चाही। तुहूँ वनहिन की नाइन बनि जाबू तो कैसे घर चली? रे सुखवा सारे, समझौते काहे नहीं अपने भौजी के लिए? हाँ, हाँ भौजी, चलो, और झगड़ा लड़ाई ना करो। अब सबके समझाए देबे कि झगड़ा लड़ाई ना करें। और चलो अब घरे, यस नाई आवे के चाही कटे मरे। ये भौजी, तू एतना दनिस्ता होई के तुहें हम समझाई तो नाई ठीक है ना। चलो, चलो, घरे चलो। अरे मम्मी जी, गलती हो गया, आप चलिए घर और आज से झगड़ा लड़ाई मैं नहीं करूंगी, सब काम मैं ही करूंगी। अब नहीं झगड़ा लड़ाई होगा मम्मी जी, सॉरी बोल रही हूँ। नाई, नाई, अब तू गलती वलती कुछ नाई, अब हम नाई जाब घरे, हम मरि जाबे, कटि जाब, लेकिन जाब नाई वह घरे। अरे मम्मी जी, सॉरी तो बोल रही हूँ, अब चलिए घर पे चलिए। और बाबू भी रो रहा है, आपका नाती रो रहा है, चलिए। का कहियो, हमार नाती रोवत बा? मने बताओ, दूध दूध पियाए हो कि नाई? हमरे नाती कैसे छोड़ के चलिए रो? चलो, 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 घरे चलो, चलो, चलो। देखो भैया बाबू लोग, हमार बड़की मम्मी मान गई, अब रेल के तरे नाई कटे मरे जइहैं, लेकिन बड़की मम्मी हमें 50 रुपया दे दिहु। चुप रे दहिजरक पूत, हमार नाती रुआवत बाय और तोका 50 रुपया परी बाय। भाग जाओ, नाई मारब अब्बे तुहें, शुद्ध होई जाबो। हाँ, नाई तो हमार नाती रोवत बा। चलो, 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 घरे सब जने चलो, आज से झगड़ा लड़ाई नाई होई।